जानी तो कहाँ है। अब हम कइका लइके पठाई तोहिका दवाई करावे। माँ सर्दिया बुखार धरे है, अब का जानी तोर बप्पा कहाँ का चले गए। मम्मी, हमरे मूड़ पिरात, हमका जल्दी दवाई करावे लइ चला। का भा बिटिया के पिंकीवा के? कइ निया बड़की जिज्जी, यही के माँ सर्दिया बुखार पकड़े है, आ यही के बाप का फोन लगाई, तउन फोन नहीं उठावत, का जानी कहाँ का चला गवा। दवाई कराए लउते जाए के। आ बिटिया बड़की अम्मा चेक करे, देखी बुखार है का? बुखार तब है भाई यही के। अब का जानी कहाँ के चले गए मंझिलऊ, बतउबा नहीं भई है, सबेरे सबेरे उठी के चले गए। कहूँ का जात तो बतावत ही बड़के जिज्जी, यही तो गुस्सा ही लागत है। अरे लड़िका बच्चा पैदा कर दिन, जिम्मेदारी का ख्याल नहीं रहत है। बस ही पैदा करके डार दिया, लड़िकन के चाहे हजार हुआ आवे, चाहे बुखार हुआ आवे। अरे जब दिल्ली बम्बई रहत तब तो हम करौते हैं, चाहे जइके हाथ पैर जोड़ के लइके जाई। अब घर में है तो का, घर में है तो कराए नहीं सकत, बाइक उठाए के लइके जाए नहीं सकत लड़िकन का दवाई करावे। एक काम करो ना, छोटकौना का बोलाई लई, उ तो है घर में पहुड़ा तो रहा है आबे। जा लइके चला जाए तुमका बैठाए के, बिटिया का बैठाए के बाइक पर दवाई कराए लावे। अब देख लिया बड़के जिज्जी, हमका तो छोटकी के ऊपर भरोसा ही नहीं रहत ना, कहूँ वहाँ चनचनाए ना लागे। यही मा चनचनाए वाली कौनी बात? अरे लड़िका आही घर मा, सब कहू यक्के न रहत है, दवाई पानी चाहे जे करवाई लावे। बड़कई जिज्जी, इतनी सही घरी ले मूरी काहे उचारी लाई? चंपा चमेली बहिनी होरी मूरी का पराठा खावासी है, त लाई आयन सबेरे सबेरे, हम कहा लाओ बनाई दई। अब तुम आई गई हो ना, अब इनके फरमाइश पूरा करत जाओ। अब का करी बच्ची, जय दिन का है तो फरमाइश पूरा करे के परबे करी। छोटकाऊ, वाह छोटकाऊ। का है बड़कई भौजी, बोलायो है? ए भैया, तई यही पिंकीवा का सर्दिया बुखार है, दवाई कराए लउते जाए के, बाइक में बैठाए के लिए चला जाते मंझिला का। अब का है ना, मंझिला का जानी कहाँ का चले गए हैं, फोन ही नहीं उठावत ही। हाँ भैया, छोटकाऊ का जानी कहाँ का चले गए, यही के मारी बुखार है, फुनुर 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 रोआवत है सबेरन से। तो मंझली भौजी, तुमहू पकड़ के का बैठे के परी? हाँ भैया, हम पकड़ के बैठ लिया, बाइक निखारो, चली कराए लाई चले दवाई। कहाँ का तुम जात हौ? इनके मनसवा नहीं का? हैं? काहे का हमार मनसवा जाए दवाई करावे? देख लिहा बड़कई जिज्जी, यही खातिर हम मिनहा करी तरह है। अब का है रे, घर मा यक्कन सब कऊ रहत है, दवाई कराए लगबे तो का हो जाई? अरे मंझले भैया कहूँ का गए हैं, नहीं फोन उठाए रहे, बिटिया रोए रही है। हाँ, यक्कन सब जने रहत जात ही, और जौन है दवाई पानी एक दूसरे की मदद करेन का चाही। तब का भाई, यक्कन सब कऊ रहत है, अपने अपने मेहरियन लड़िकन के बच्चन का जिम्मेदार रहे, ठीक है? हमरे मनसवा का ज्यादा पट्टी पढ़ावे का जरूरत ही नहीं है। भौजाई आई ना तो भौजाई की तरह रहा, ज्यादा मेहरिया बने के कोशिश ना करो। देख लिहा बड़की जिज्जी, देख लिहा कही बीती बुआलत है। अरे मने बाइक पर बैठ के, हमें के मोटरसाइकिलिया पर बैठ के चली जाबे तो मेहरिये बन जाबे? आए बच्ची छोटकी, ये का है बुआलत है तो आए? अरे लड़िका आए दवाई करावे जाए रही सबेरे सबेरे, वैसा बुखार है बिटिया का, आ तो का है बुआलत है नाप का सनाप। बड़की जिज्जी, तुम नहीं जानतू, आजकल का जमाना बड़ा खराब है। मनइन के ऊपर भरोसा विश्वास तो उठी नहीं गावा है। सगदे घरहिन में यहाँ जौन है कि कतरी लिया थे भीतरे ने भीतरे। कहूँ कुछ भड़काए दिए, केहू जानत है? जब देखा, जब देखा हमरे मनसवन के पाछे न पड़ा रहा था सब काऊ। ई घर मा जेठनी पिया का भड़काए रही, ई घर मा जेठनी पिया का भड़काए रही। जब ले पिया मोरा खाना मांगे, जब ले पिया मोरा खाना मांगे, बैठी के जेठनी पिया के संग खाए रही, बैठी के जेठनी पिया के संग खाए रही। ई घर मा जेठनी पिया को भड़काए रही, ई घर मा जेठनी पिया को भड़काए रही। जब ले पिया मोरा सोवन को जाए, जब ले पिया मोरा सोवन को जाए, करके हाँ चुगली तबाही मचाए रही, करके हाँ चुगली तबाही मचाए रही। ई घर मा जेठनी पिया को भड़काए रही, ई घर मा जेठनी पिया को भड़काए रही। ऐसे हमरे लगे, चला कल्लू के बाप, कहूँ नहीं जाएगा। अइहे मंझिलऊ तो लइके जइहे दवाई करावे का। देख लिहा बड़कई जिज्जी, देख लिहा, एक्के घर मा रहि के या हाल है। अब का इनका कबो छोटका को काम न पारी? बड़ी बेढब मेहरिया है वो, इका बताओ, नान का लड़िका का दवाई करावे का नहीं देखात है, अने को सिखाए भराए दई। यही से तो हद है घर मा। तब्बे तो हम झोटाना पकड़ के का हम मारित है। ई बीत के जौन काम करत है। बिटिया हो ना रो, देखा बा तुम्हरे पापा का लगे के फोन करित है। आई जाए तो आई जाए, नहीं तो हम चली लइके। एक काम करो बच्ची, तुमहिन टेम्पू वम्पू पकड़ के लइके चली जा, दवाई करा ला, फोन फान बार बार ना करो। हम जाए, जाए, चंपा चमेली बच्ची होरी बनाती हुई है, पराठा बनाए दई मूरी के। ठीक है बड़कई जिज्जी। तोय ना कबो कबो लात घूंसा खाए वाला काम करत है। तनी का तमीज से बोल लियो, का है बोलत, काहे का लात घूंसा करे ना। अब ज्यादा हमसे जबान ना चला। अरे दवाई करावे बिटिया का हम चलेन जाई तो का होइ जात है? वहाँ तो हमारी बिटिया आई। का बिटिया आए? जहिके बिटिया आए, तहिके बिटिया आए कि तुम्हारी बिटिया आए? अरे जे पैदा करिन, जे जिम्मेदारी लिहे, ज्यादा लिपिर लिपिर करे के जरूरत नहीं ना। अच्छा अम्मा बप्पा तुम पंचे लड़त ना जाओ, हमका छोड़ दिया अम्मा, हमहू जाई ख्याले। चुपाई मार के बैठी रहा, बस दुनिया भर के चीलर उघारे पारे हैं, बस ख्याले के दइ दिया यही का। चीलर नहीं ढूंढवा, तो मन करे तो बहन बिलेट लइके पत्ती एक ठे छिल छाली डारी। अबहिन मंझले भैया अइहैं तो का सोचिहैं, यहै कहिहैं कि देखा घर मा बैठा, मैं बिटिया का दवाई नहीं करावइ जाइ सकत है। काहे के केहू सोची, काहे के केहू सोची, काहे केहू के डेराए के रहि के रहइ के का ई घर मा? अरे तोहिका ना कहू कही, भैया हमका तो कहिहैं कि मेहरी के गुलाम बना है, हैं? मेहरिया के कहे मा यहाँ दवाई करावे नहीं लइ गवा। हाँ, वही कहिहैं तो कहिहैं, सुन लिहौ, मेहरी के गुलाम ही सही, लेकिन वही के साथे चुड़ैलिन के जाए का नहीं, मझली के साथे, हम बताए दीना, उ बहुत नानी बनत है, अपने आप कहिहैं बहुत लगावत है। का रे छोटकौना? जल्दी से यहाँ चटक ले नहीं अम्मा बहिन फिर माँ जुआ है आरे लागी। तो हमरी बिटिया का दवाई करावे नहीं जाए सके, हमार मेहरिया भल भल कहिस, हमरी बिटिया के इतना तगड़ बुखार चढ़ा है, हैं? कराए लौती दवाई तो का होई जात है? हे मंझिला है, काहे के केहू दवाई कराए लावे? अपन लड़कन बच्चन के जिम्मेदारी समझाओ, ठीक है? काहे के केहू कराए लावे दवाई? अच्छा, तो मेहरिया कहे म चली हो तो कहाँ से दवाई पानी कराए लई हो? अपने दिमागे से नहीं चल सकत हो, आय? अरे हैबी दैबी परे, कौनो बात परे तो मेहरिया जौन काहे घर मा वहाँ होई, आय? अरे बीमारी अजारी मा ई सब नहीं देखा जात, हमारी बिटिया तैनन से रोआवत है, आयन तो बताइस मझली। अब का करी भैया, यह कलुआ का महतारी कलिया से मचाई दिहिस। जब मेहरिया के कहे मा यहाँ चली है तो यहाँ होब्बई करी। अरे का तुम्हार पंचन के कहीं काम न लागी? यक्कई घर मा रहत जात हो सब जने, ई भी तो करे के चाहिए सबका। अब मूड़ी काहे झुकाए ले आत हो? का करी भैया, अब यहाँ मारी कलिया से मचाई दी, जान नहीं दी, हम तो चाबी लावे जाइत रहन गाड़ी के निखारी के। चलो, ज्यादा मंझिला सुनावे का जरूरत नहीं ना, जाओ चाहे दवाई पानी कराओ चाहे जौन कराओ, हमरे मनई का ज्यादा सुनावे की जरूरत नहीं ना। जाबे तो भैया, हमार लड़िका बच्चा ही, जाबे काहे ना? हम कहा पहिले पूछी पछोरी तो जाई। अब तक कान भर दीन मंझिला। तोरी वजह से आज हमरे भाई के आगे शर्मिंदा हमका हुए का पारा। तो का करी, हम शर्मिंदा हुए का पारा तो? हाँ, नहीं तो घरी भर काम अढ़ाए रहा, फलाने बाजारे चले जा, फलाने दवाई करा लावे, फलाने ही करा लावे, फलाने तेल पेराए लावे, फलाने आटा पिसाए लावे, और मनई ते घर मा रहत कि खाली फलाने रहत है। कलुआ, देखा ये भाग ली, चटक ली सी। अब बहिन जाई थी का हम पकड़ के लाई था बहिनी। जा जुआ चीलर भरे परा है, जैसन मौका देखी चटक ली सी। आ जाया ना कहूँ, हियाँ के बैठी रहा कल्लू के बाप, बताए दई था। अबे बड़की जिज्जी अबे मूरी का परियाठे बनौती है, अबे देखा लाई के दई था तुमका। बड़ी बेढब मेहरिया हमारी मिली है, का जानी कहाँ से कंजड़िन हमरे घर मा आए गए। हमरे पसंद का लड़की रही बढ़िया सीधी साधी, वही का नहीं बियाह करे दीहिन अम्मा दान दहेज के चक्कर मा यहाँ। अरे कंजड़िन का उठाए के हमरे साथे हमारी जिंदगी बर्बाद कर दीहिन। का कहा था, हैं? हमका कंजड़िन कहे? तुमका का लाग कि हम चली गए, हम सब सुनी तरह है ना। अरे दादा, दादा, ये कहाँ से का जानी कान लगाए सुना करत है। अरे तुमका नहीं कहन महारानी, जाओ, परियाठा ले आओ, खाए लई। लउबा त हब्बे, खाबे त करबे करी हम। जब तक हियाँ गाँव आवा करब, जब तक हम कहा करी, हमरे कहे पे हियाँ चला करब। हम जहाँ कहा करी, जहाँ बैठा करब, ठीक है? वही की बात बम्बई में जा, खुला आजादी है तुमका। लेकिन हियाँ अइहा गाँव त हमरे कहे पे चले के परी, बताए देत है। अब बैठी रहो, लइके आए थे हम मूरी का परियाठा। बाप रे बाप, कुछ कहाई वाला नहीं, सब सुना करत है। अम्मा जी, कही तरहन जब अबकी भैंसिवा बियाए ना, तब पड़ीवा जौन हुए त हमका दइ दिहा। लइ लिहा पड़ीवा, पाल पोस लिहा आपन। आ एक ठई और जब दुसरकइवा वाली भैंसी बियाए त हमका दइ दिहा, बच्चा जौन हुए। अच्छा ठीक है, लइ लिहा भाई दुइ जनी एक एक। सब लड़िकवन कहिया बोलाइ लिहा, गरम गरम खाइ लिहा परियाठा। का जनी अम्मा कहूँ मरत होइहैं, ख्यालत होइहैं, पंचे खाइ लई, त बाद में ले लिहैं, आई का करे का, भूख लागित खुद्दे अइहैं। अरे नंदरानी होरी बोलाइ लिहे सब लड़िकवन कहिया अपने, गरम गरम सेंक सेंक दे रहन, खाइ लिहे लड़िकवो, तुमहू सब जने खाइ लिहे। कोई छपाओ अखबार ननदिया खो गई हमारी। कोई छपाओ अखबार ननदिया खो गई हमारी। हिरन सी चाल बहुत है गोरी, अच्छा हुआ ननदी खो गई मोरी। अच्छा हुआ ननदी खो गई मोरी। हाँ, हिरन सी चाल बहुत है गोरी, अच्छा हुआ ननदी खो गई मोरी। करती थी रोज टकरार, ननदिया खो गई हमार। करती थी मुझसे टकरार। बन ठन के निकली बाजार, ननदिया खो गई हमार। बन ठन के निकली बाजार, ननदिया खो गई हमार। कोई जाके छपाओ अखबार, ननदिया खो गई हमार। कोई जाके छपाओ अखबार, ननदिया खो गई हमार। बड़कई जिज्जी, ला मूरी का पराठा बनि गए, दइ दिया, तई कलुआ का बाप का दइ, खाए लिए नाश्ता पानी। कहाँ अंडा दी निकल तू रे? आय? कोठरी से निखरे का मन नहीं करत कि ला बड़की के साथे खाना पीना बनवाई लई। अकेले तहिनन से वह बिचारी एक एक मूरी घसिस घसर घसर सब पराठा सराठा बनाए रही। ऐ झउआ न बनावई कहाँ? ऐ? अउई नानी एक जनी चली गई अपने बिटिया के लइके दवाई करावे, तुम तो कम से कम हव घर में बनवाई सकत रही। तब बनाए तो रही बड़कई जिज्जी, बुढ़ंचा तुमका काहे मारिया करास, वहाँ तो पेट पिरात है। ला बड़कई जिज्जी, यहाँ प्लेट वाला उठाए दिया, लइके जाई। नहीं तो लेहन भर लड़िका बटोर बटोर लइके चली आई, इनके लड़िकन का के बनावई, के खवावई। अच्छा नानी, बहुत बात है तुमका आए रही, नंदन का आए करास होई जात तुम्हारे। तो का करे बूढ़ा, एक दुई लड़िका मनई लइके आवे, चला आवे तो घूमत घामत टहरत, आ एक दुई दिन बाद चला जाए, तो करास ना हुए। 16-16 ठे लड़िका दुई दुई जनी लइके आई है, आ परी रही है महीना तो को बनाई को खवाई। ले बच्ची, अच्छा ई गरम गरम वाले लई जा, तुनी के जबान कम लड़ावा कर। का ना जबान लड़ावई? मन करत नानी के एक मुंगरी उठाए के हुमा की दई। जब जब हम पंचे आई थे अम्मा, तुम्हारी पतवैयन का करासे हुआ था। मर जाल के कबो सूधे बिना मुँह बनाए, मुँह टेढ़वाए खवाए दिए बनाए के। लइके इहे 16-16 ठे लड़िका परी रही है, तिनके को बनाई खवाई लिलाई। जा बच्ची छोटका, तुमहू जबान लड़ावा कर तू बिना मतलब का। खाए ले बच्ची होरी, खाए ले। एके तो आदती नहीं है बुआ लइका। ले बच्ची वनी खात जाओ, गरम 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 से आखत जाई हम। लड़िकवन कहिया सबन का बोलाए ले तू। का करे भौजी, मरे दियो, जही भूख लागी तही अउबे करिहे, बनाए बनाए सब धर दियो, छाप छाप के परतिया में है, अइहे त अपन दई दिहे सबन कहिया पनिया था। सूटर ले लो, सूटर। मेहरियन के, लड़िकन के, बिटिवन के, मनइन के सूटर लइ लेव, गरम गरम सूटर, टोपा लइ लिया, टोपा। ये अम्मा, अब खाबे बाद में, पहिले सूटर लइ दे चले, हमरे लड़िकन खातिन, हमरे सबकी खातिन। सूटर वाला आवत है, जानो भी काय सुनाई तो परत हमहू कुछ कुछ। कुछ कुछ नहीं अम्मा, सूटरे वाला आए, मेहरियन के, लड़िकन के, बिटिवन के सब टोपा टोपी सूटर सब आए, लइके आए। ये अम्मा, हमरे लड़िकवन का लइ दे। हाँ अम्मा, हमरे लड़िकवन का लइ दे दिए को पैजामी अजामी नहीं, गरम सूटर उटर। अब आठ ठई लड़िका कहिका कहिका लई, बड़ा खर्चा रहत है अम्मा, लइ दे चले। चलो अच्छा, चल देखी, चलो लइ दे चल, नाती नतुकरन कहिया तुमका सबन का। खाए लिए गरम गरम, अब गाँव भरे में घूमी। नहीं भौजी, अब खा बाद में यहाँ, ऐसी धरे दई थे, अबहीं लौट के खा, पहिले देख तो लई सूटर। गरम गरम बनाई तो रहन कि गरम गरम सब जने खाए लिए, छाड़े छाड़े भाग गई। चली हमहू देखी आई चले, अब तो बनी न गई, एक आधी कोटी वोटी लई लई बटनदार हुए कौनी तो। अब तो ठंडी आई गई है, हाँ जतने सूटर होई जाए। ये अम्मा, ये देख हमरे हग्गनवा पद्दनवा खातिन बढ़िया सूटर है। दीदी रे, ई देख दीदी, ललका वाला बढ़िया बटन वटनदार है, बढ़िया नीक लागत है। जाओ तुमका सबन का मन पसंद आवे लइ लिया जाओ। लड़िकवन खातिन टोपी ओपी निखरवाई लिया। हाँ, ऐसन घूमत है लड़िकवा। काका, टोपी है लड़िकन की? हाँ बिटिया, टोपी है लड़िकन के, पैजामी है, सूटर है, सब चीज है। अब भैया, हमहू खातिन एक ठई कोटी निखार दिया, कौनो हाफ कट्टा ब्लाउज वाली, बटनदार होई। लइ लिया, बटनेदार वाली है ई सब, खाली कौनो कौनो सूटर है लड़किन वाली। ई जौन लिहा ललकवा, ई त हमका नहीं पसंद है भैया, इमा बटनदार नहीं न है, पहिरतई न बनी। अरे आजकल सब यही फैशन में चला है, लइ नहीं ले तू। अब हमका बुढ़ापी ब्यार फैशन थोड़े झाड़े का है। अरे लइ लिया जगन्नाथ के महतारी, बढ़िया तो लागत है लाल लाल। ये काका, ये जौन स्वेटरवा हाथ में लिहन, एमा के कम से कम 16 पीस निखार दिया। हाँ, आठ ठई हमरे लड़िकन का, आठ ठई चंपिया का लड़िकन का। हाँ काका, 16-16 ठई निखारे, जौन चीज निखारे सथवई। आ टोपी दइ दिया 16 ठई। अम्मा, यहाँ डिजाइन लिहे लई थे, अलग अलग खाली रंग लइ लिया भाई। ठीक है बच्ची, निखारे दई थे। काका हो, कौनो बटनदार कोटी हुए तो हमहू कहिया दिखाई देतू तई। अब का करिहा तुम सब? अबहिन पिछले साल तक खरीदे कपड़ा लत्ता, केतने कपड़ा लत्ता चाहिए तुमका सबका? अरे सासू अम्मा, जौन पिछले साल लीना रहे ना, उ सूटर में बड़ी ठंडी लागत, लोकल निखरी गवा, कही तरह लई लेते एक ठे कोटी, आवे जाए खातिर नहीं न, गोबर पानी करी तो वही में सब गंदी होई जात है, घरहिन में पहिरे लाग कहीं, आ कहूँ नेवता हकारी परी है तो आवे जाए लाग का नहीं ना। बुढ़ंचा नहीं के, अपनी बिटिया टिटियन का लिहे दे रही, नाती नतकुरन का लिहे दे रही, हम पंचे घर की पतवाह हैं, खाली काम है धंधा खातिन जाने हमका पंचन का, हैं? लिया दिए ना जनतो कौनो चीज। यह बोली घुघुट्टा ही, काहे लिया दिए नहीं जानित है, हैं? अबे पारे साल तो लीना है, का रोज रोज सूटर लीन जात है? चलो सासू अम्मा, हम तो कहे नहीं कि लाओ एक ठे कोटी ले ली बटनदार वाली। ले लिया। दियो, पैसा दइ दिया, बड़का बड़का दिहे हुए धरे उठाए, का करे? हियाँ नेवते हकारिन जाओ, हियाँ आजकल मनई गाँवन में हियाँ तरह बेतरह के, जौन कलर का साड़ी पहिरत, मेहरिया पहिरती, वही कलर का मैचिंग मैचिंग मिलाए मिलाए सूट साल सब सूटर ओढ़ती हैं, साल पहिरती हैं, मोजा पहिनती हैं, वही का मैचिंग का, यहाँ साड़ी का मैचिंग का। आ हमका पंचन का पार साल एक्कै कलर का देवाए दीन, आ वह हर साड़िन पर पहिरी। टोला मोहल्ला के मेहरियन का देखी, सब मैचिंग मिलाए मिलाए के सब पहिरा ओढ़ा करती हैं, खाली हमरे न घर में एक मैचिंग नहीं मिलाई जात है। बड़ी आई हीरोइन बने नानी होरी, हीरोइन बने का मरी जाए रही। अरे अम्मा छोड़ रहा दे, नहीं तो ऐसी खरीदवा, हाँ, अपने नाती पोतन का हमका पंचन के एक एक ठई पसंद करवाई दे। पसंद कर लिया ना, पैसा हम दे दिया भाई, जौन जौन पसंद करे को पसंद कर लिया। हमहू पंचन का एक एक सूटर लाई दिया ना, हमका पंचन का लिया तो हमरे पंचन के लड़िकन का लाई दिया। चुप्पे चली जा, भाग जाई सैया से, हम बताए दई तुमका पंचन का। अरे अम्मा, अकरास होई जात है, हाँ, जब हम पंचन का देख लेती नैहरे में कुछ खरीदारी करत तो तुम्हारी पतवाहन का अकरास ही होई जात है। तो चुरकाही त मन करत है, चुरुक्का पकड़ के गिन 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 हीठे उठा पटक करी नचाई दई हम। चल रे चल, चल इनका दइन दीन जाए प्रसाद छोटकी, चल। बड़े नीक नीक सूटर है, लालच लागत यह मन करत है लई लई। सासू अम्मा न होती चोराए के लई लई चुप्पई। हाँ, कहि दई तो नैहरे से लाई। ललचा ललचा न रही जा बड़कई जीजी, चुप्पई लई लियो। बताइए दई था, ई बुढ़ंचक ज्यादा डेराए के जरूरत ही नहीं ना। अरे नहीं बच्ची, हमारी हिम्मत नहीं पारत जाने। कहूँ मुंगरी उंगरी मारी दिया है तब बैठे बैठाए मैं यहाँ ठंडी में आँखी फोड़ के रखी दिया है बिना मतलब का। यहाँ चलो यहाँ से। आज हम बिना सूटर लिहे तो हम जाब ना, ना हमका पंचन का लिए तो हमरे लड़िकन का लिए। हमरे लड़िका एक एक टोपी, एक एक पैजामी वह फटही पहिरत वाढ़त ही। हाँ नहीं तब बुढ़ंचा हमारी मनसवा कमाए कमाए लावत ही, गड्डी धई लेती हैं। आ देख ली अपने बिटियन का नाती नतकुरन का खरीदारी करवाए रही, हमरे पंचन के लड़िकन का यहाँ ना आई। ए बुढ़ंचा, हमरे लड़िकन बच्चन का लिए पैजामी सूटर उटर। चलो बच्ची, ओरी लड़ाई न करत जा बिना मतलब का। का हरे, तुम दोनों जन का दिमाग खराब होइगा? अक्कल अक्कल है कि नहीं है? अबहिन पारई साल देवायन तुमका, तुमके लड़िकन कहिया सबका अबहिन देवायन, सब पहिरत वाढ़त, केहू के लगे कमी जस्ती नहीं ना। बुढ़ंचा भी सब फाटी गए, हमार लड़िकन कहिया नहीं लियो। जब अपने 16 ठई नतिनी नातिन कहिया लिहे दे रहे, तो हमरे लड़िकन का लियो। देख लिहे अम्मा, तोरे पतवाहन कहिया करास होई जात, हमरे लड़िकन कुछ लियात तब। ना लियाबे, नाती नतकुरन कहिया अपने लियाबे, इतना रुपया पैसा हमरे लगे नहीं बाढ़ा, समझ गई? चली जा हियाँ चुप्पे। वाह वाह बूढ़ा, वाह वाह। हमारी पंचन के मनसवन के कमाई अपने बिटियन पर लुटाए रही हो, हैं? हम पंचन चुप्पे टप्पे गई। ए भौजी, ओरी जबान संभार के बात करे, का हमरे अम्मा के लगे पैसा नहीं ना कि भैया दिया तब नहीं हमरे महतारी के लगे पैसा होई जात है। हमरे महतारी के पैसन में हमारा सबका हक है, हिस्सा अधिकार है। शुरू होई गई पंचन का। बच्ची छोटकी मंझली होरी चलत जाओ घरे। ना जा बड़कई जीजी, पहले निपटा तो दिया इनसे दुई जनिन से। कहाँ से लाउती तुम्हारी महतारी रुपया पैसा? जरा पूछे हो कहियो? बताओ ना बुढ़ंचा, कहाँ से लाउता? हमार पंचन के मनसवन के गड्डी तहाय तहाय धारे रहती हैं। आई अधिकार जनावे आई हैं दुई जनी। इनके पंचन के महतारिन का पैसा आए भाई। जौन अधिकार हिस्सा जनाउतू ना, वही सब हमरे मनसवन एक कमाई आए दुई जनन का। तब का भवा, हमरे महतारी के हाथे में आए गए, मने हमरे महतारिन के रुपया आही। आ हमरे महतारी के बेटवा आही तो कमाए के दिया है ना। हमरे महतारी के बेटवा आही तो हमरे पंचन के कुछ लागत है, हमारे पंचन के मनसवा आही। जितना तुम्हार सबके अधिकार वैसे कई गुना ज्यादा हमरे पंचन का अधिकार है। जबान संभाल लिया तुम दुई जनी, नहीं अबहिन उठउबे मोंगरी। यही के माथे बुढ़ंचा तो फुलती नहीं है। निखार अम्मा मोंगरी के दुई जनन की एक एक लगाई दे। बुढ़ंचा मोंगरी तो निखरबे करिए, तुमका हम पहिले प्रसाद दई दई, रही जा। यही सही चुप्पे ऊपर से बैठी देख के इनकी पतवाहन के हमका लड़ाई देखे में बड़ी मौजा आवत है। सासू अम्मा, इनका संभाल लियो, नहीं अबहिन पटकी पटका न करी दिए। टोला मोहल्ला के मेहरिया यही सही सब देखती हुई, देखा बम बम कपड़ा धोती, बहिन हंसी का हंसारा होई कि नंद भौजाइन मैया देखो का होई रहा। अरे बच्ची, ओरी सूटर उटर लिया, खोल लिया, लड़ाई भिड़ाई तुम पंचे काहे करे लागी? छाड़ दिया नहीं बहिन, मोंगरी उठाई थे। अरे अम्मा का हमका कम समझे हैं? हैं? इका हम देन दई प्रसाद। ले लिया भौजी तुम हो प्रसाद हमसे। ऐसा ना मानी है नानी होरी बिना मोंगरी खाए। छाड़ दिया हमारी बिटियन कहिया नहीं बहिन, एक एक पारी पटाकई। ना छाड़ा बुढ़ंचा तुम्हारी बिटियन कहिया। ले लिया प्रसाद वो अच्छे से, चाहे आज हमारी एक आँखी न फूटी जाए। आयो डेक्स धारा होई बड़की जिज्जी कि ना धारा होई? हाँ बच्ची होरी धारा तब है। जान जान के मार खाती नानी होरी। तो इनका प्रसाद दे दे तो आयो डेक्स लगावे का हम तैयार बैठी हैं। वाह, का दंगल द्याखा के मिली रहा, बिना पैसन का फ्री वाला दंगल। पतोहियन का मारे से पहिले जगन्नाथ के महतारी के एक पटाकई दई। हमारी पतवाहन का, हमारी बिटियन का मजा लई रही है। ले लिया मजा, हमारे घर का जो कोई मजा लई वही इतना प्रसाद पाई हमसे। बिना पैसन का दंगल द्याखा बैठी रहा। अरे तो हमका काहे मारी दी, अपनी पतवाहन का मारा। तुमका पहिले मारे नहीं लिए कि मजा लिए खातिर देखो कतने ऊंचे बैठी जाए। अब इनका तो हम मरबई करब। भाग ले, भाग ले मंझली हियाँ से, अब हमार पंचन का नंबर है। हमहू चली दादा हियाँ से गठरी मुठरी लइके, बड़ी डेंजर गाँव है। भाग ली नानी ओरी, नहीं बहिन कूटी जाती अच्छे से। हमहू चली धीरे से खसक के लइए ठैया से, नहीं कहूँ गलती से हमरे न परी जाए।